तूने किया इकरार, हाय मैं कर गया, कर गया। या से। यारा ओ यारा, मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा। प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है। तू पसंद है किसी और की, तुझे मानता कोई और है। तू प्यार है। और ये दादा भिखरिया होएगा सार, फिर अब्बे परेशान करे। भागो। चाहता कोई। अरे कहाँ गयो दुलहिन? अरे लाओ दियो भाई खाए पिए का कुछ। हमहू आवा हन। केहू बाय नाहीं घरे, बाद में आयो। केहू नाहीं बा दुलहिन? अरे हमें तुहिन से काम ही रहा, लाओ कुछ दियो भाई। अरे तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है। लाओ भाई दियो दुलहिन, आओ निकरबू बहिरवा निकरबू। अरे हमका शर्म आवत है, हमरे में कही गा रहे कि जब केहू आवे तो निकरियो ना बाहर। तो देबू ना आए दुलहिन, जाई फिर आए। हाँ, हाँ, जाओ, हम जाई ना पाउबे। अच्छा, तो फिर जाई तहन अपने महाराज से कह दिहू ना कि फरुहा कह दे रहे हमें ले जाए का, ते दुआरे रखा बा, हम ले जाई था। अरे ना ले जाओ। ले जाई थन, बताए दिहू, हमार उनके बात भई बा। अरे नहीं। अरे, अरे, रुक, ये कहाँ फरुहा लेके जात है? हम हन भैया, हन घरा मा। तब काहे झूठ बोलत है यार? लाओ अच्छा, ईश्वर के नाम पे कुछ दियो भाई, खाए पिए का। भैया जाओ यार, कुछ है नहीं। ऐसे बहुत काम चलत है जिंदगी का। अरे पौवा खांड देखो, चौरे हुए अरवा वही ले आओ। अरे खतम होइ गया भैया, कल ही खतम भा है। तू तो बचा हो, तू काहे नहीं खतम होइ गयो? जब कुछ नहीं खा के तो भूखन मर जाए के रहा तुम्हें। सल्फास के दुई गोली खा के सुलंठ जाए के रहा। कुछ नहीं ना, कुछ नहीं ना, पता नहीं काहे जिंदा हो तू बुआ धरती पे। हट। काहे रिसियात हो भैया? रिसियात कहाँ है? ये तो रिसियात है ना? सबेरे से लइके संझा तक गाना बजाना ऐसे करीत है, 6 घंटा गावे पड़े, तुम्हें पता लागे? फाट जात है एकदम। अरे तो हट्टा कट्टा कुछ काम करो। यही काम आए, 8 घंटा चिल्लाए लेबो? चूतिया नहीं है ना हम, आधा घंटा होइगा दुआरे पे खड़ी है। जब तुम्हें नहीं दिए रहा, साफ साफ बताए दिए रहा हमरे नहीं ना, हम डोल जाई। अरे साफ साफ बतायन तो भैया, नाही है कुछ वो आज। जबान लड़ोबू तू हमसे? नहीं तुमसे जबान लड़ोबो? भिखारी संघ के अध्यक्ष हन, 4 दिन मांगे ना होबे ना, तरस जाबो। जाओ घर में बैठा रहे, मैं आओ और सुनो, फरुहा लेके जाई तहन, अब लौटी थे 1 घंटा बाद। अगर फरुहा लिए खोए तो आधा किलो अरवा चाउर दे दिहो, तो पौबो नहीं ना पौबो। चूतिया समझे हैं। गजब के भिखारी है यार, एटीट्यूड तो देखो, ऐसा लगे जैसे मार बैठी हैं। अरे यही मारे इनका सबका कुछ उदित नहीं। ये बगिया क्रॉस करबो, हाईवे मिल जाए। अच्छा, अच्छा। बस वही सवारी मिल जाए, आराम से पहुंच जाओ जी। ओके बाद? हाँ, हाँ। तेरी मोहब्बत में 10 बोरा धान दर दिया, तेरी मोहब्बत में भैया 10 बोरा धान दर दिया। या से गाना गा दियो। दिया। हाँ, या से। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश के यारो। इस देश के यारो क्या कहना, या देश दुनिया का कहना। ना से गाओ। ना से गाओ। ना करते प्यार है, मैं मर गया, मर गया, मर गया। तूने किया इकरार है, मैं कर गया, कर गया। या से। यारा ओ यारा, मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा। तुझसे बिछड़ के ये दिल ना रह पाएगा। गा से। गा से गाओ। मंताब ठेम ना जीत पाबो, और चले देर होत बा। ए, यहाँ पे। यहाँ तो। तो अंताक्षरी खेलत है, लागत बा तुम्हें? तब का रहा ये? पैसा दियो, भिखारी होई। और सिक्का ना दियो, नोट दियो। पैसा है ना भैया, पैसा लेके नहीं चलता ना हम। हमरे सब रिश्तेदारी में जाइत हन। कपड़ा लत्ता पहने हो जैसे हुआँ जगधर हो। ससुरारी जाइत हन भैया। ससुरारी जात हो का, हम चूतिया हन का यहाँ खड़ा हन? आधा घंटा गवाए हो हमें। यहाँ अंताक्षरी खेले, पैसा निकाल, निकाल, दोनों मिले निकाल। यार, अजीब जबरदस्ती है, पैसा नहीं लेन भैया। पैसा है लेकिन बैंक में है ना, कैश नहीं बा। ए, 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 यहाँ। का बा यार, कैश नहीं ले हन भैया। क्यूआर कोड है हमरे लगे, यो ऐप करो। दरअसल वो मोबाइल में रिचार्ज नहीं बा ना, तो नेट नहीं चलता बा। आओ। सर्वर। ए, ए, यहाँ। लो, हॉटस्पॉट ऑन करी थन। हैं? अब यार, तो नेट मिला? कैमरा खराब है मोबाइल के, वो स्कैन नहीं कर पावत बा। एक काम और है, गूगल पे, फोन पे नंबर लियो हमार, भेजो तुरंत, सब चलत हमारे पे। रिचार्ज नहीं है तो कैसे चले फिर? अरे हॉटस्पॉट दी था ना हम। ये हॉटस्पॉट का बा? ना चले यार, वो खराब बा मोबाइल हमार। कनेक्ट ना होता है हॉटस्पॉट। बा। अरे चूतिया समझे हो यार, इतनी देर से टाइम बर्बाद करता है तू। जब पैसा कौड़ी नहीं लगे, का करे घर से निकलत बे? यार, कोनो जबरदस्ती हम, कोनो पता रहा तू मिल जाबो। ये भीख मांगत हो ऐसे, ऐसे गुराई भीख मांगत हो। टाइम बर्बाद खोटी करत है, भाग जे, मार देब लठिया से, फाट जे। यार, अजीब भिखारी है, भिखारी नहीं, डकैत हो इनके। ए, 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 रुक। का कहिस, का कहिस? अब पानी सर के ऊपर जात बा। नहीं, का कहे, का कहे हो है? कुछ कहे हो है? हम कुछ कहे होए, लेकिन यार तू ज्यादा बोलत हो ना। अब भाई तू जानते नहीं हमें। ये फोन पर हालत खराब कर दी अब। भिखारी संघ के राष्ट्रीय अध्यक्ष हन हम। तो हमें कमजोर समझे हो तू? अबे जानते नहीं हम का कह सकित है। नहीं, तू तुझे नहीं जानता हम का कह सकित है। तहार तो हमें नहीं पता बा, लेकिन तू नहीं तो हम का कह सकित बहुत कुछ कह सकित है। देखे के भाई। चल बताओ, बताओ तो का कह सकित, बताओ। का कह सका जाता है इस सिचुएशन पे? इस सिचुएशन पे भाग लेंगे। भाग। अरे, काल के पिल्ली हुआ आई है। परदेसी, परदेसी, जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, छोड़ के। लाओ भैया कुछ दियो। गड़बड़ भैया तू? अरे गड़बड़ भैया, पहचान्यो नहीं हमें? हम सुभाष। सुभाष हो? कौन सुभाष? अरे पहचान न बढ़ाओ, जौन तू है लिए के बाटो का लियो जाओ, हम जानित का करते हैं, आवा हो तू। ए भैया, ए गड़बड़ भैया, हियाँ आओ, बैठो, बताई। हमें लागत हमें पहचाने ना आए। नाही पहचानन त ना भैया। अरे सुभाष, बहुत बचपन के मित्र हो यार, लंगोटिया यार, नहीं पहचाने हो? नाही भैया। अच्छा, बचपन मा जब छठे में पढ़ा जात रहा तो स्कूल से लौटा गए रहा, एक डब्बा मा तू हग दे रहे हो है, ओकरे बाद ले जाके चकटो पर रख दे रहे हो है, याद आवा? अरे उ तो हमें याद बाटे, लेकिन एका तो सब ही जानत है। पहचाने हो? नाही, अबहू ना पहचान भैया तू का हम। अरे तू लियो जाओ भाई, काव पहचान, जान पहचान। नहीं, गड़बड़ भैया, हम तोहार दोस्त होई यार, बहुत सख सोदर। कौन कहानी बताई इनका? हाँ, एक दाएं जब टलिया बरतिया गवा गा रहा, संझा के दुआरे के चारे जावा जात रहा, तो रोड लाइट लाग रही, एक मिला थूके रहा खेखार के, तू ओका समझ के बतासा से उठाओ, तो लजबज लजबज लाग तोरे हाथ में फेंक के भाग्यो है। उ याद बा कि ना है? नाही यार, तू पता नहीं कहाँ कहाँ की बात खोद दे हो। हम ऐसा कबो काम नहीं कर सकी, हमार नाम गड़बड़ है, शकल हमार थोड़ा गड़बड़ है, लेकिन करम ना गड़बड़ है। कौन सबूत दी तू है? ना पहचानबो तू भैया। अरे दाता सबके राम भिखारी सारी अरे बस, बस, तू सुभाष हुआ ना? हाँ, हाँ। आइए, तुम्हें बताओ चाहिए। अरे भैया, बड़े दिन बाद मिले, तू कैसे शकल बना ले हो? सब वही बतिया जब देखे कांडवा भवा है, तोहरे गए के बतिया तो मेहररुआ हमार ले लीस भैया सब। तोहे लाख मना कहे रहे, लेकिन तू तो बाबू कहे है, बाबू कहे है। मति बहुरान रही भैया। हाँ। वही कौनी खान निपटवाए देतो, दवाए देतो, गड़बड़ भैया तोहार एहसान मानित। हाँ, चलो कुछ एक जुगाड़ पानी करा जात है और परेशान ना हो, हाँ? अरे दाता सबके राम भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम। अरे चुप रहबो यार। एकदम भिखारी होइ गया तू गावत गावत। करी, काव करी, गड़बड़ भइया, आदत परि गया है सब गावत गावत। ई बताओ, हमरे मेहररुआ से मिले गा रहे हो कही हो, वही टोलवा मा? ओकरे दुआरे तब से सारे गबे नहीं बन, और हाँ, मेहरारू तो रात के सारे चली गए। मेहरारू अच्छे अच्छे भिखारी बना देत है, वो तो जनम के भिखारी रहे सारा। हे गड़बड़ भइया, तुहिन कौनो उपाय बताओ भइया, सब दिलाओ हमें भइया। अरे सब उपाय है, तू परेशान ना हो, आओ बताई। समझ गए? हाँ गड़बड़ भइया, तू तो हमार भगवान होइ गयो। चलो, अरे दाता सबके राम। भिखारी सारी दुनिया। तू गड़बड़ भइया। ई संगत का असर है सब। चुप रहे अब, हाँ। आदत पड़ गई भाई, काव करी। आइयो। हाँ भइया। बैठा दियो उनका। बैठा दियन। अच्छा, अच्छा। काहे देर लगा दियो तना? अरे, एक ठो भिखारी मिल गया रहा रस्तवा में। कुछ दियो तो नहीं? नहीं, ऑनलाइन पैसा मांगत रहा। भिखारी में कुछ ना दिया करो। नहीं दिया भिखारी कुछ। देखे हमार समझ लो छाती फाटत है। अच्छा। दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया। यही रहा, यही रहा। खबरदार कुछ दियो, कुछ बोलो ना। भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम। ए, भइया, कुछ उपाय नहीं हमरे, है ना? खेती बाड़ी सब गड़बड़ा गए। पिछली बार तो कुछ है गो रहा, अब की तो एकदम कुछ नहीं भवा भइया, कुछ मिल ना पाए यहाँ, जाओ। दाता सबके राम। अरे चुप रहबो, इन्हें पहचानो कि ना पहचानो? सुभाष, जेकरे प्रॉपर्टी में तू रहत हो, घरा जेके आए, मेहररुआ जेके आए। हाँ, अच्छा वो है? हाँ। भाई भिखे मांगत है? हाँ, जो भीख नाहीं मांगते, इन्हें एक ठे जादुई कटोरा मिल गवा है। जादुई कटोरा? हाँ, ओमन जौन डारो, जौन चाहो तौन मिल जात है। कहाँ गड़बड़ भइया, तू इनके कहे मा आइ गयो? अरे हम खुद अपने आँखें देखे, हम जान रहे तुम्हें भरोसा न हो, एक हम कहें चलो उनका दिखाए आओ। ई सब अंधविश्वास है मोर भइया। अब रहे जौन जनम जात वही रहबो। लाइव दिखाई। कहीं तो बुरा मान लेबो। लाइव दिखाई दी, नहीं विश्वास है तो। कह के दिखाओ तो मान ली। दिखा दियो, सु बताओ तो। का खावा चाहो, सही बताओ। मौसम चलत बा इधर आलू, आलू के तो। हाँ, हाँ, आलू खाए। हाँ, आलू कचौड़ी बना दियो। आलू बना के दिखा दे भइया तो। यहाँ ठीक बोरिया बिछाओ, यहाँ चूल्हा लगवाओ, तुरंत बना के दिखाई था। भइया लगाओ तो। देखे जाए अब भाई। कटोरा खाली है ना? हाँ, खाली है। खाली है, खाली है। खाली है। देखा, ये चूल्हा रख दी थन। हाँ, रख दियो। अब हाथ जोड़ो, आँख मूंदो। हाँ। जौन जौन हम कहब, तौन तौन दोहरायो। अच्छा। ठीक? हाँ, और आँख खुले ना चाहिए। अरे ना खुले। हाँ। तू देखे रहो, तू ध्यान दे रहो। बाज के नजर रखो। हाथ जोड़ो। कटोरा देवतम नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। कटोरा देवतम नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। कटोरा देवतम नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। कटोरा देवता नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। 1 किलो आलू मंगवाओ। 1 किलो आलू मंगवाओ। धनिया, मिर्च, मसाला, तेल मंगवाओ। धनिया, मिर्च, मसाला, तेल मंगाओ। कटोरा देवता नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। कटोरा देवता नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। कटोरा देवता नमस्कारम, तुम थोड़ा सा धनिया मंगवाओ। कटोरा देवता नमस्कारम, थोड़ा सा धनिया मंगवाओ। कटोरा देवता नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। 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 अरे यार, बनबो करे यार, मुँह पिरा दे, कहत कहत यार मंतर। अब आँख खोल लो बच्चा। ध्यान से देखना। कुछ हेरा फेरी नहीं किहे ना? हाँ, दिखाओ। देखा, अँखिया चौधियान। कहा थे केहू के सतावे नहीं चाही, बेचारे सब हड़प ले हा जोन। एक मिनट सुनो, हमारी बात सुनो। हाँ। एक बात सुनो, इधर आओ, इधर आओ, इधर आओ थोड़ा। अरे दाता सबके राम। चुप रहा यार। एक और भैया, ई कटोरवा हमें दबा दियो यार। ई कटोरवा के हमें दे दिए हैं। का देबो? जौन कहे तौन देबे हम। कटोरवा बढ़िया बा ना? हाँ, हम दबा दो भैया। चलो ठीक, हम बतियाई थे, हाँ? बतिया कहो, बतिया कहो। का कहत बा? काम बनी गवा बाटे, बस देखे जाए आप का होत है। बनाओ गड़बड़ भैया। हमार उनसे बात होइ गवा है। हाँ, हाँ, हाँ। वो कहत है कि जौन जौन हमार लेहे उहे लौटा दिए, दे देबे, चलो। ओनहिन जाए खाए कमाए। अब बात डन हुए तो बताओ, बहुत सोचे समझे वाला काम ना हटे। बहुत मेहनत से तोहार काम बनाएन। हाँ, देवाओ, लइ जाए, कौन हमार रहबे किहिस उ? और का? कोटरवा रहे तो कहाँ भूखन मरा जाए हम तो हूँ। भाई, जौन चाहबो तौन पैदा होए। मंत्रवा याद है एक बार, कटोरा देव नमस्कारम, झटपट तुम घुघरी बन जाओ। बस। तो हमार शर्तिया बताए देहे हो इनका? हाँ, बताए देहन, दे दियो, जाए न हो, याद करिहैं। जौन जौन हमार रहा सब वापस कइ देहे? हाँ, सब वापस करी। बाद में इनके हमार कोनो नाता रिश्ता ना रहे। नहीं, नहीं, नहीं। नाही, जब कहा था तो भरोसा रखे चाहिए। वापसी, वापसी कोनो मतलब ना रहे। नाही। नहीं, हाँ, कुछ ना, कुछ ना रहे, कुछ ना रहे। लाओ, लाओ, लाओ। मेहररुआ हमार। मेहररुआ नइहरे गए, वहाँ जब आए तो घर ही तो आए। हाँ। दे दी, दे दी। लाओ। जैसे घर बनावा जाए, नवा घर, ऐसे हे भैया, घर। हम चली था ना। हाँ, चला। चलो, नहीं मन बदल जाए, घाटा हो जाए। चलो, आओ, चलो। आओ। रुको, रुको, 1 मिनट। एका ले जाओ, तुम्हें कामे दे। ये कौन काम है, कटोरा मिल गवा तो? अरे दे कामे, हम जानी। बहुत बड़ा दिल के आदमी है। दादा हमरे कहि गए रहे, अपने दुआरे से केहू खाली हाथ ना वापस दियो। हाँ, चलो, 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 चलो। देखियो, चूतिया बनाए देन ना, ऐसे दिमाग लगावे के चाहिए। सही ससुर है। का, अभी कटोरा जोर मांगे तो हम बना के खावा जी। अच्छा, ये बताओ, कोनो हेरा फेरी नाहीं किस ना? नाहीं, हेरा फेरी कोनो ना करिस। हाँ। तो अलुइया लिया कैसे आई है यार महान? अलुइया मांगे रहा ना, हाँ, हाँ। तो आलू लाइके दे दिहन। अच्छा। तेल लाइके दे दिहन। हाँ। धनिया लाइके दे दिहन। नमक मांगे रहा, काट के डाल दिस। वो डाल के नहीं बनाए पाए महान? वही डालिस है। जा यार, तू तो चूतिया हम बन गए ना यार। वह तो मांगे रहा सब। अरे यार, तुम्हारा सब गवा दियो, मेहरारू हो गए, मकान हो गए। हटो यार यहाँ तू। अरे सुनो। हमारे दादा कहि गए रहे ना, केहू खाली हाथ अपने दरवाजे से ना वापस भेजो। चुप! अब यही ताई खाया तना दिन से परेशान भा, सब कुछ तू दे रहो का भिखारी सारे का। और फिर दादा, आज के बाद भूल जाओ हमरे कहू दादा रहा। दादा बड़े दादा वाले भाई। तो भैया, वीडियो जस लाग होए, कमेंट बॉक्स मा जरूर बताए हमें। और दाता सबके राम के भाग 1 सुनील सुभाष कॉमेडी शो पे आपका मिल जाए, और डिस्क्रिप्शन मा लिंक भी नीचे मिल जाए। आप जाओ, आनंद लियो, वीडियो बहुत जबरदस्त है। और जाए से पहले भैया ना, ये चैनल हमार सब्सक्राइब कर लियो, घंटा जरूर दबाए दियो। भूल जात भैया, बार बार कहा के पड़त है। तो मिला जात है अगले वीडियो मा, तब तक के लिए जय श्री राम।